4 दिन पहिले वही 42-46 रुपया में रहा है चीनी। ई सरकार के राजनीति है, ये कहीं डंप कर रही है। अबहीं तू जानत नाहीं हो, अब चुनाव जैसा आवत बाय ना, ऐसा से ये पब्लिक के गर्दा ना उड़ा दीन, तो जौन कहो तौन हार जाबे यार। अबहीं इंतजार करो बस, धुआं उड़े। का बात है, कौनो बात है का? अरे बात वही चीनी पे होत बाय, मतलब यस रेट बढ़ा दिए के चाही 4 दिन में, इतनी महंगाई आइ गए हो, पढ़े लिखे हन। अरे यार, तो मैं इतना गरमाए वाली कौन बात है? नहीं, तू ही न बताओ भैया, तू ही न बताओ, ई सरकार के ई राजनीति गलत है कि नहीं है? अरे यार, ये तो तू जान नहीं पायो। अतना पढ़े लिखे हो तो जान न जाते। ई सरकार के बहुत दूरदृष्टि है। मतलब? पब्लिक के भलाई के लिए रेट बढ़ाए है। हाँ, कैसे, बताओ जरा हमें। सबसे ज्यादा शुगर के मरीज अपने देश में पावा जात है। 10-10 साल के लड़कन के शुगर निकरत बा, 70-70 साल के बुढ़वन के शुगर निकरत बा। और चीनी खाए से बुढ़ापा जल्दी आवत है, चीनी खाए से बार झरे लागत है, चीनी खाए से डाइजेशन खराब हो जात है। अब्बे सरकार कह दिए कि चीनी ना खाओ, तुरंत जंतर मंतर प्रोटेस्ट होए लागे। यही लिए सरकार थोड़ा रेट बढ़ाए दिहिस कि चीनी के खपत कम हो, आदमी चीनी कम खाए, स्वस्थ रहे। एमन कहाँ सरकार गलत है यार? और रक्षाबंधन आवे वाला है, दिवाली आवे वाला है, धनतेरस आवे वाला है, कितनी नकली मिठाई पकड़ी जात है। जब चीनी कम हो जाए, मिठाई कहाँ पकड़ी जाए फिर नकली? और जौन ऐसे पैसा जनरेट हुए, जौन सरकार के खाता में जाए, वो कहूँ न कहूँ देश के विकास में तो लागे यार। बात तो सही है। यस भड़काओ तो सबका तू। और ये व्हाट्सएप यूनिवर्सिटी ज्ञान ना फर्जी बांटा ना करो, रूमर ना फैलाओ। हाँ, तो ई बात है? और का? ये बहुत दिमागी हैं भैया मोदी जी। अच्छा, तब भाई तो इतना बड़ा देश चलाते हैं। हम तो देखो,